ओहो, का भौजाई? का हो? ई तोहार फाट बा? किस बात बोलत हो? आई है चंदा सुने। अरे हमार मतलब नोटिया तोहार फाट बा, या देखा, या छेद भई बा, या छेद भई बा। हाँ, तो ले जा, देरी नहीं चढ़ाई दी। का रे यार गजोधरा। हाँ? इधर पारी दुर्गा पूजा ना लागे का? हाँ यार, हमहू सोचत रहे दुर्गा पूजा बढ़िया ठीक रहा। अच्छा चला अपने बॉस के लगे चल जाए। हाँ चला यार। चला उनसे बातचीत कर जाए। सुन दुनू मिली, चल अपने बॉस के लगे चली, तब वो जवन कही वही हिसाबे करा जाई। चली पहले देखी वो घरा है कि नहीं। हाँ, तब पहले चल के देखा, चला सही। चला। बिचवा में सनी लियोनी के हाँ लियाए जात ही में हेरत हम कुछ और रही। हाँ। का बॉस? अरे ये घोड़ा के सारे नाही तो मुँहे से नाही बोल सकता है। का करी, तू मोबाइल में लगा रहा, हम कहे, मोबाइल में लगा रहा। घोड़ा के सारे क्यों बोल नहीं सकता है? अरे तो तू मोबाइल में लगा रहा, कहा था। अरे तो हम मोबाइल में लगा रहे, जवन बाटे है मुँहे से बोले के चाही, नहीं तो आज जवन बाटे है मारत है जवन बा। कितना भी तू चले है रे तू ना। कहत रहे, हैं? अब की पारी दुर्गा पूजा ना लागे का? सोचा त हमहू वही दुर्गा पूजा बैठावे भी तो तुन्हन चले है का? हाँ, अभी भी आइन रहे, तो देखी बाटू नहीं। अरे, तेरी बतावा हरामखोरे तुन्हन जवन बा, घोड़ा के सारे नाही ते तोहका सभे कितना दुपहरिये तपत बे, हैं? तो तोहका सभे घरे रहे के चाहे जवन बे, तोहरे से एक बस जवन बाटे है चाप चढ़ी बे, हैं? बतावा ले, तो का सोचत है, बताओ तो ना। चला यार, ये चाहता है भाई, चला चंदा उंदा वसूल जाए। चंदा वसूले के? त लेकिन दुपहरिया बहुत बुरी, कैसे करबे गजोधरा? कैसे करबे यार, जवन दुपहरिया बहुत बा। दुपहरिया बा त घमो ना लागत बा। घमो ना लागत है? मतलब तुन्हन, मतलब तुन्हन तीनों मिलिक सवार बा। अरे हम समझ गए, समझ गए, घोड़ा के सारे देखत है दुपहरिया तपत बा, तू सब कहा था घाम ना लागत। समझ गए हम। चला ठीक बा, जौन बे, जानता है? हाँ, बोला। त चंदवा बटोर लेवा जाए। हाँ, बटोर लेवा जाए। त ई बतावा। हाँ। त एक ठो का बुद्धि, कलम किताब चाहे? हाँ। लइ ले कलम किताब। हाँ। और चंदवा ई बतावा के गोलिया तोहरे तीनों चारों जनन से? हम गोलिया लेब, ए दुन जन लिख लेही। बाप घोड़ा के सारे नहीं। चंदवा गोलिया लेही। एक बजे तो महबा ये है। चंदवा गोलिया लेही। ई बताओ। हाँ। हिसाब में रचका 19-20 अगर हो ठीक को खाए ना? हाँ, ठीक नहीं ना होए। ना होए ना? हाँ। तो ई बताओ। हाँ। तो चंदवा कहत है, हम ही गोलिया ले। नहीं, हाँ। हमसे गोलिया ले भाई। बतावा ले घोड़ा के सारे। ई बतावा, हाँ? वहीं से चल के आया है, हाँ। कितना भी दूर आया है कि चलते ही बॉस के लगे। अब भाई की देखत ही चतुराई बतियात है, ये सोई ना पाए। लगे होगी ना पाए। सीधी सी बात बा। सीधी बा हम। अच्छा, कुल रहे दा। हाँ। विदेशी वीरेंद्र मौर्य जौन है, हाँ। उनका चंदा बटोरे कह दी। तो हमसे बटोर बटोर उनका देवा जाए। यार गजब कहे यार, गजोधरा, गजोधरा गजब कहे। हाँ यार। एक काम करे ना, हाँ। वो गाँव के बीडीसी है, हाँ। एकदम पक्का एकदम बात बा। हाँ। लेकिन एक चीज बा, हाँ। चंदा के पैसा हमरे लगे रहे। ई सोच ले। चंदा के पैसा उनका दे जा। अरे घोड़ा के सार हम कहत ही वो सूले जाई हैं। अरे हमसे सूल लिया उनका देबे। हाँ, तो जैसे पहले सूलब हम ही जेबा हमरे ना है। हाँ, हाँ। ठीक बा? हाँ। और काउंट तू के लिखे सिर्फ, ठीक बा? हाँ, और एक चीज बा, नियम कानून से चले। हाँ, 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 ठीक बा? ठीक है। और रचका 19-20 होए तो एक जान ले, चाहे जे दहिने बाएं हो तीनों जने में से, एक जान ले चपहरा जाबा तीनों जने। ठीक, ठीक। ठीक बा, हम पहले बता देते हैं। हाँ। नहीं तू सब जाने, तोहर से काम जाने। हाँ, ठीक। हाँ, ठीक बा? हाँ, ठीक है। तू बताओ, का करी जाए? चली फिर? चला। हाँ, चला। ये दुपहरियो तपत यार। अरे, बदरी घेरे रही। हमनी बाटे, चला। घोड़ा के सारे न मनिए इन्हन लागत है। हम सोच रहे छाँह हो जाए तब चली। छाँह हो जाए, सोने कबाड़ी बंद कर दे। और एक चीज और बा, तोहार से एक तीन जने के रखवारी रहे, पंडाल जहाँ लागे, हाँ, हाँ। कौनो सारे जानता है, आज यही समय में जानता है, हल्ला भई बा ड्रोन, ड्रोन। हाँ, हाँ। ठीक बा, ड्रोन उड़त है। अरे, एक चीज ध्यान दे रहा, हाँ, हाँ, एक चीज तीनों जने ध्यान दे रहा, वॉलंटियर रहबे तीनों जने। हाँ। एक जान रचके कौनो सारे दहिने बाएं करे, धई चपार दी है। अरे, ठीक बा? हाँ, तुरंत। तुरंत। और एकदम परमिशन बा हमरी ओर से। ठीक, ठीक। कौनो दिक्कत नहीं ना? जौन वीरेंद्र मौर्य कहत है ना, हाँ। क्षेत्र पंचायत है नो, वैसे पूरा मामला थाम ले, दिक्कत नहीं आई ने। हाँ, हाँ, ठीक, चला। पंडाल पूरी तरह से एकदम दुरुस्त रहे, न झगड़ा पुपई कुछ है ना। यह जौन ड्रोन खल्लवा भई बे ना, तो संभारे रहा, पब्लिक है, ठीक बा? 19-20 ना होता, ठीक बा? हाँ। चल जाए फिर? हाँ, चला। चला फिर, चला। हाँ, चला। आओ, जा। हाँ, चलो। चला, चली जौन बाटे है। पहले ही जानता है, पहले वहाँ बस्ती में चले के बाटे, ठीक बा? चला। हाँ, हाँ। हे, रुक, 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 रुक। एक उधर इनका से कहाँ लिया जाता है? ला, बेल्ला रास्ता काट दे सार। ये घोड़ा के सारे नाही ते कौने समय पे निकरे रे तैं? हैं? बिल्ली की जगह हम बेल्ला रास्ता काट दे। ए, घोड़ा के सारे नाही ते। का करी? चला, चला, छोड़, बताओ। जा, चल, चल जाए। चला, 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 चली? छोड़ा जाए, चला, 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 जी। हट, ले चला। हाँ, चला। घोड़ा के सारे नाही ते। आवा चला ते। देखी ते। ये भी एक जतरा। हाँ। बड़वार घर दिखात रही। हाँ यार। के जान ने, 1000-500 रुपये के जान मिल जाए। हाँ, मिल जाए। नहीं? हाँ। मिल जाए कि नहीं? हाँ, आराम से। लागत ऐसे ही बे। यार, मेहररुई दिखात नहीं तो जतरा। चलो, बहका के ले ले जाए। कि वो आदमी बहन आए और ये घोड़ा के सार बहकाए के ले ली बे। बता, बता, चूतिए समझत है सबके। एक काम करा, हाँ? चला पहले देखी मेहररुआ यहीन। चला। अगर होई सकत, अगर 500-1000 रुपये दे दीन तो मजा आ मजा आ गया। हाँ, चल, चल, चल। का है बहनी? हाँ। गर्मी बहुत पड़त ना? हाँ, गर्मी तो पड़त बा। अच्छा, ई बतावा, हाँ। अबकी दुर्गा पूजा देखे जाबू? हाँ, जाब सही हो। आए, कहाँ कहाँ जाबू? जाबे बसरही जाब, सुजानगंज, महाराजगंज। हाँ। बताओ, हम आओ चलबे। हाँ, बताओ का अकेले थोड़ी हम हाँ, जाब। चलू, देख आओ। हाँ, ठीक, बताओ, हाँ, चलो। पहली बार दुर्गा पूजा देखे चला ना, ज्यादा कर दुर्गा पूजा ना देखे के मिले, छोला चाट ज्यादा मिले हाँ। खाए के। हाँ, वो मजा ही आवा खाए में। चलो, बताओ। हाँ, का चलबे। हियाँ लड़कियाँ ना आफत कर देत हैं। तो लड़कियाँ चले हैं, चाट समोसा खा ले हैं, छोला। ओहन चाट समोसा ना खातन। ओहन हे एत्ते एत्ते लेत हैं। का बोले? लड़कियाँ चले हैं, खिलौना लेबे के लिए। हाँ। जा रहे हैं। चलो ठीक बा। कहो। हाँ। केस कहत रहू टरक कह दे। काम हाथी होती है क्या बहनी जौन कहू टरक कह दे। हम कहे के जन मोटवार हो ना बैठ के आवत। नाही, अस ना मोटवार है जानू। हाँ, चलो ठीक बा। का हो जाई अरे? हाँ, बताओ। अरे हम सब ने, हाँ। दुर्गा माई लगावत ही, चंदा सुले निकरे ही। कहाँ से आई है? अरे यही बरहोपुर गाँव से ही। कहाँ नमो का? वो बस्ती है सही जौन बाटे है। ये गजुधरा है जौन बा। हाँ। हाँ, तो इनकर से एक हम बोस है। हाँ, तो वही चंदवा जौन बाटे है, दे दे जातू जौन बा, तो लाग जाते सब जने, आवत जाया, प्रसाद उरसाद खात जाया, हाँ? वो तो हम सब वही करब। हाँ। फ्री प्रसाद खाम तो दुनिया में बहुत तेज ही है। का बोलत है? सार माही के, नहीं जानत है, बड़ा सार भाई जानत है, वहाँ चंदवा मिले। इन्हें तो बस है जे बब्बा तीन बोले थे। ये देखा भैया, जे जात प्रसाद खाए सबही तेज रहा, हाँ, भगवान हाँ, भैया, प्रसाद। हाँ, प्रसाद सब खा। हमारे से ना तेज। नहीं, नहीं, सब खा। अरे, घोड़ा के सारी जौन बा, हरामी है। आई है चंदा मांगे, अब हाँ? तू ये साहब बात बोलत है। का मुँह चोरवता है घोड़ा के सार? जौन बा। अब जी बोले, बिना फालतू के। हो जाई? वही हम कहे जौन बा चंदवा दई दे। चंदवा। जाई अब एक दुपहरी वही बाटे है, देखा कुल जौन बा गदेले जौन जिद्दियान रहन, कहन कि चला चंदवा सूल लेवा जाए। हैं? हाँ भाई, चंदवा मिले था, ये काहे ना मिले? हाँ। दुर्गा पूजा बैठ। जा ले, जा ले, जा। जा ले तो। जा उठा ले। जा ले तो। जौन बा ना, ये फालतू नहीं बोला कर। सुन। हाँ। और नाव जौन बा ध्यान से लिखे, ठीक बा? हाँ, ठीक है। का हो जाई? का हो? दे, जल्दी करा, देर ला, बहुत होत छोटा बाटे। ना रहा, 500 नोट देत है। 500? हाँ। का जिधरा? हाँ। पहले ही बोनी 500 भाई रे। पहले खोल के देखा होगा। खोल के देखी? हाँ। और अभी तो रुको। तो 5 रुपया है। अरे का भौजाई? का हो? अरे 5 रुपये में एक ठे केला न मिले, और तू 5 रुपये देता हूँ चंदा। और का लेबा, 5 रुपये चंदा मने देबे करत है। चुप रह तू। 5 रुपये हला अपन, जौन बा, हला धरा। अच्छा लेहे रहा, गलती चला आए, जा फिर लियाओ, बैठा रहा। बतावा ले हो, हम सब इतना खुशी भए यार। हाँ, बैठे रहा, अबे लेके आवत है। हाँ, ठीक बा, जा। जा जिन। नहीं, जा, जा लेके आवा। हाँ। देखा कितना लेके आवत ही। हाँ, हाँ। ला भाई, जौन बा देत है। कैसन भौजाई चिल्लर लेके आवत हो? आ देख ला, लियाई है। तो यही तोहार 500 के नोटिया का करी, जौन 500 के दे, 5 रुपया? ले, लड़के को दे दिए, चूस खा जाए। अरे चूस कहीं के हम आई, दुर्गा माई भी दू जौन बे, चंदा सूले दुर्गा माई बैठा हो। चंदा भी दे, एक दे है, एक ना टाफी खाई रही है, लॉलीपॉप चूस ली है। गजोधरा, ये तो देखत है, वो कुल मार बहुआत बोलत हैं, कहत हैं कि चूस खाई ली है, बिस्कुट खाई ली है। ये देखे, चिल्लर लिया के देही, का करी? रख ले? हाँ, रख लो। चला, ठीक बाटे है। तो इहम कुल धई लेत ही, ठीक बा? हाँ। कितना भा? 20, 20, 40, 10, 50, 5, 55। हाँ। 55 रुपये देही, ठीक बा? और जौन बाटे है, लिख लेत ही इनकर। हाँ। लेकिन पहले नोटिये देख ली, फटी न होई रे। हाँ, हाँ, ले। ऐसा में जानता है, सब आपन निकार देती नोटिये। हाँ, फटल की। ई सही बे, ई सही बे। ओहो, का भौजाई? का हो? ई तोहार फाट बा। चंदा बात बोलता हो, आई है चंदा सुलने। अरे हमार मतलब नोटिया तोहार फाट बा, या देखा, या छेद भई बा, या छेद भई बा। हाँ, तो ले जा। अब हम कहा था ये जहाँ जहाँ मूर्ति खरीदे वहाँ वाला मनइये न ले, अब देखा था तोहार फाट बाटे ये। ना है तो मनइये ले। अच्छा, देवी माई के लइहे। चला ठीक बा। त नमो तोहार काव लिखी? ए, गजोधर, हाँ? नमो इनका लिख, नमो तोहार काव लिखी? कहा था ही भौजाई? हाँ। नौना काव लिखी? चभोगन की मम्मी? ये क्या बोला था हो? हर समय बाबू बात बोलत रहत है। अरे, नमो पूछत है, गजोधर रे। हाँ? नम बताओ चलता है, नमो का हुआ है? लेवंती। गजोधरा? हाँ? लेवंती दी। लिख, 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 55 रुपये लिख दे। ये बतावा, हाँ। देवरान जेठान हो का दोनों जने? हाँ। कहा था ही भौजाई, बुरा जिन मानो हमार बात, कहा थे तोहार नाम लेवंती है, हाँ। उनका नाम देवंती हुई। का बोला था हो? उनका नाम हो देवंती नाम हवे के ही, हाँ। लेकिन कैसे तू अपने मने से बोल दे रहा है? आई जैसे तोहार भाव वैसे उन्हों के नाम ना रहे, और का? हाँ, उनका नाम देवंती है। अच्छा। ए, तो चला जावा कि यहीं बैठे रहो हरदम। अरे ये घोड़ा के सारे नहीं तो जल्दिया ना जाना भीजत है, चंदा सूलत ही, अब प्यार से सूले, समझा? तब चला। हाँ, अब बोले अजीम चुप मार के बैठे रहे। ए, गजोरा लिखे रे? हाँ, हाँ, लिखे। कितना लिखे रे? 551 कैसे लिख दे रे घोड़ा के साथ? 55 है, कितना है? 55 है? 55 रुपीज। 1 रुपये दहिने बाएं भर। हाँ, हाँ। एक जाने रहे तो तोहरे जेबस भरपाई करवाओ। ठीक। पहले बता देता ही। अच्छा भौजी, चलता ही ना, चलता ही, कहीं घरे और जाए बाटे है। हाँ। ठीक बा? हाँ, चला, ए, चला हो, ए, चंदा मिल गई बा। चलता ही, हाँ? हाँ, चल। हाँ, चलता ही। हाँ, बे, कहीं बुआ। हाँ, ठीक। बहुत धूप लागत है। कबे के जो गजुधरा? हाँ? ये बताओ। बोला। कहा था कि बहुत धूप लागत है, जौन बा गर्मी वो देखे पसीना बहुत होत बा। हैं? होत बा। हम तो ये सोचता ही ने, कभी रह दे क्या आज? हाँ, आज रहे देना, आज हाँ? मन नहीं है। हाँ। आज रहे दे, अब 2-3 दिन सूले के बटबे कि आराम आराम से सूले जाए। ठीक बा। हाँ? कोनो दिक्कत नहीं ने। हाँ, ठीक। तो एक काम करे ने, हाँ। जा तू सब घरे, हम हो जाते अपने घरे। चलो, ठीक। ठीक बा? ठीक। जा, जा तू सही। चला हो। अरे, को पैसा गड़बड़ ना होए ना, तोरे जेबे से सूलम। अरे, ये घोड़ा के सारे ये विश्वास खोई दे है, जौन बा, पैसे 1 रुपया न दहने पाए हो, जा। चला हो। घोड़ा के सारे नहीं थे। गएन सारे। गएन। और अभी तो रुको। कितना पाए रे? 20, 20, 40, 50, 5, 55। ये 5 रुपये छोड़ देते ही। 20 ठौ लगाई देब, आ जाई एक ठे 70 वाली। मजा आ जाए। अब भाई 70 वाली संझा के मूड बनाओ। अब इन्हन के ना, इन्हन सारे का उल्लू, इन्हन सारे के बनाई देब। कह देब हीरा एक पैसवा। का झगड़ा करी हमसे? गड़ी में बाँस डाल देब सारे। ज्यादा बोल नहीं दे। भाई, चलता ही हम हो जौन बा। मजा आए भाई संझा के जब एक पाए एक मारा वही 70 वाली। जुआर भाई भाई, कौनो दिक्कत नहीं, रोत हेर एक परत रहा। आज जौन बा मिला बा 50 रुपये, 55 रुपये, बाकी पैसा लगाए देब हम। का यार हे, तू यहाँ बैठ के मोबाइल चलावत है? का बे गजदरा? हाँ। आइए तो ना। हाँ। कहाँ चले बे? चंदवा सूले, आज दूसरा दिन है। अरे यार घोड़ा, अरे ये सारे हम बिछड़ गए रहे। तुन्हन पहिले ना आवे चाहत रहा। अब आए रही। अरे त हम कहत ही जब दुपहरी हुई तपई लागे, घोड़ा के सारू तब हुए जौन बे। हैं? अरे चला अब जल्दी। अरे चला कुल छोड़ा, पहले चल जाए। चला आज काल माल सुलान रहा। हाँ। आज जौन बाटे है, फिर अच्छा। सुन ले जाए कुछ। काल वाला 55 रुपयो धरे है कि नहीं? हाँ, हाँ, धरे ही। हाँ, चलो। धरे ही। हेराए के ना चाहिए। ना, है ना, हेराए ना, तू सब टेंशन रचको जिन ले। ठीक। कौनो दिक्कत ना है, टेंशन जिन ले। चला। हाँ, ठीक बा। चली? हाँ, चलो, चलो। आओ। आवा। चला। ए बॉस, तू चल, हमसे आवत है पीछे से। हाँ? तू चला, हमसे आवत है। आइए। अरे, तोहर से अलग से का होए? चल, चल, आवत है, आवत है। घोड़ा सर ने हाथ दे, जल्दी आवा। कहत रहे ना, ई बसवा अपन से के पियला है सर। हाँ यार, भूख लागत है। हमें तो लागत पैसवा ही पीने लगे होई। चला, वो देख लो। चला। अब तू लोग यही जानत है, इनकरे गंड़िया हम खड़े बाँस डाल देबे। हाँ, ये कहीं जाए। हाँ, और कौन सा? अगर ये पीहे। हाँ, चला। अहो, आज जीत गए? हाँ, हाँ, चला, चला। ये बताओ। तोहार से का अलगे चूरत देखा था? अरे, वो कहत रहे कि चंदवा हुआँ, हुआँ, ऐसे, ऐसे ले एक बाटे धीरे धीरे। हाँ। हाँ, उहे बतियात रहत गए। फिलहाल? हाँ। कौनो दिक्कत नाहीं ने? हाँ, हाँ। पैसे हम धरे ही? हाँ, हाँ, पैसे तो चाहे जौन तोहार से चुरे। हाँ। कौनो दिक्कत नाहीं। चला कौनो दिक्कत होए के ना चाही। हाँ, हाँ। नहीं जानत का होए? हाँ। यही बसवा देखत है ना? ये उठाई। हाँ। वो उठाई तोरे गंड़िया में डाल दी। घोड़ा का सारे नहीं ते। अब भाई जानता है? जौन कुछ पाई ही से लेके फुर्र हो लेब, जाबा वह तब मांगे। नहीं, नहीं, कुल से देबे न करे। कुल से यारी हो जाए पर पैसे से नहीं। यही चक्कर में। अच्छा, कुल से यारी पैसा से नाहीं? और का? सुना, बिना हमरे ना 5 पैसे न पावत जाबा घोड़ा के सारे तुसे। जौन चक्कर में अगर पाइए तब? ना पाउबे। आह, देख। हम तो कहत है वहाँ छोड़ के चला पहले सूले। हाँ, चला पहले बात खत्म करा। हाँ। ठीक बा, चला। हाँ, चला। चला। चला हो, चला। अब यार, ये देखी तो यहीं घर हाँ, चला। क्यों बात दिखात ना यार, भीतरा, भीतरा। हाँ, हाँ। क्यों दिखात ना लग, कवड़ी बंद रे लागत है। अब तो ठेल अंदर हो। हाँ। कभी को जुधरा? क्यों दिखात ना ने? अरे क्यों बा? ए भौजाई, आए आवा, आवा, आवा। का है? अरे हम ही क्या तही ने? अरे रजकौर आगे आ यार, रावण ना ही हर के ना ले चला जाबा। का हुआ है? अरे कहा तही कि दुर्गा पूजा के चंदा मांगे आई है। चंदा मांगे आई है? हाँ, जा लेत आवा जवन बाटे है, और रोज चली आवा जावा करा जवन बाटे है, प्रसाद खाइ लेवा करा, दर्शन कइ लेवा करा, ठीक बा? अच्छा। अब ये लगावत है हमसे, अच्छा। ठीक बा? लेके आवा, जा, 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 भनस लेके आवा। हाँ भाई। हाँ। कजोधरा रे, हाँ। देख कितना यह मिले थे। हाँ, हाँ, देख। वो आई तो जवन बाटे है 55 की। 55 रुपये, कौनो मतलब ना निकले। ला, ला भाई के। दे भौजाई। 20। हे भैया, उहाँ ज्यादा ते कबाड़ का दिन 20 दे दी। अरे, देखत है, गजधरा। हाँ? ए, देखत है, 20 रुपये रे। 20 रुपये पैसे ना होए। का करी रे गजधरा? ले ले, जौन पाए हा रखा। ये भौजाई, 20 रुपये खाली? 20 रुपये का प्रसाद न मिले? जमा रहे उहे जान मिले। ना? हाँ। उही वाली हाल इहू बात है। का? फ्री प्रसाद पावे, खाए, चल दें। एकदम सही बोले गजधरा तई। हाँ। ठीक बा, लेकिन एक चीज बा, हाँ? जबरी नाई करे बा। वो क्या? 10-10, 20-20 सब जने दे देहिन, बाकी हम सब लगा लेवा जाए। ठीक बा? हाँ, भौजी का नाम लिखी? प्रियांशु मौर्य। हाँ, लिखो, लिखो। 20 रुपये जमा, ठीक बा? हाँ, चलो। हाँ, रख लेते हैं। हाँ। ठीक बा? हाँ, चलो, होइगी। चल, भौजाई, तू जानता हूँ ना, समय से आ जावा के हो। चला, ठीक भाई। ठीक बा? हाँ। प्रसादवा मिले ना? हाँ, मिली। दे तोरी के। 20 रुपये में ही 9 दिन प्रसाद खाई जाई। 9 दिन प्रसाद खाबो, इसे सेता ही 20 रुपये में। हाँ, चला। चला। ए, चल रे, गजोधरा। 50 रुपया आवा करू, आरती में चढ़ा देवा। चला, ठीक बा। हाँ। ए, चल बे, चलते। के देखात त नाई ने। अई फटाकोत खुले बे एकदम। वही तो। अरे, केहू बा? हुआ हो। कहा तही? हाँ? वाह। सुन, ए घोड़ा के सारे हूँ। ड्रोन के समय चलत बे। सही बात। अगर हुसिया बा ना, तू ही हुलिया उठबे। बहुत ध्यान दे रहे। हाँ, चलो ठीक। हिले जिन घरे में, हाँ। आपन घर जिन समझे। नहीं तो का हो जानता है, मारे हुला, मारे हुला जानता है, फेचकुर फेंक देही वह, जानता है, ऐसे मारी है। हाँ। पहले रुकाई दे, रुका, मलकिन पहले आवे तो मालिक मलकिन जे भी होए, उन्हें आवे दे, ठीक बा? अरे, केहू बाटई? ए, भौजाई। का भैया? केहू बा नाई का? अच्छा, बताइन, हाँ। सुन। हाँ। बहुत ही बहुआत बोलत है, बोला जिन करते हैं। ठीक, ठीक। अब भौजाई, मुंह बंद कर। अरे, चंदा मांगे आई है, जौन बाटे है। ला। अच्छा, पहले से लाई आई है वो। हाँ। आई, पड़ोसन के अपनी देखी नहीं है। हाँ, ठीक बा। 10 का फटही नोट। का भौजाई? अब इहे रहल भैया, ले ले। ई तो फाट होता है। बहुआत बोलत है, जवन रहल तवन देत है। अब है ना, इनका पापा आई है तो दे। ये तो पूरा पल्ला ही झाड़ दीन भैया। का रे? जानत है? गजोधरा। 10 रुपये में 10 दिन खाई, 9 दिन प्रसाद खाई, एक दिन भंडारा आए खाई। एकदम तोर बात सही बे। यह क्या हो? एक चीज बा। हाँ? अब जानता है, अब इतना फुलाए फुलाए खा देंगे तो जान ले। और पैका हुए घरे लिया आवत अभी का करी फटही नोट इनकर? हाँ, देखत तो वो दिन 10 के। वो फटही पता ना चले कि नहीं आई। अरे कुछ भौजाई बढ़ाई के दे दे। जा भैया लेके जौन मिलल बाटे, जब इनका पापा आई हैं तो दे और चंदा जौन कहबा तवन दे दे। अच्छा ये ऐसा है? हाँ। का रे गजोधरा का करी? चला। चलिए, वो लेके। फटहिए। का करी? ले, ले, ले। नमो बताए के का हुआ है? हाँ, नमो बोल। नमवा, नमो लिख, नमो लिख। नमो का नमो लिखी? हाँ, मयंक मौर्य लिख। चल भाई, लिखे मयंक। मयंक, 10 रुपये। 10 रुपये। चला, होइ गया। चल, जात है फिर ना। आ जाऊ, जौन बा, दर्शन करे, प्रसाद खाए आ जाऊ। हाँ। चल, चल बे, 10 रुपये मिली। खाई बा। चलिए, मिली 10 रुपये। का बे घोड़ा के सारे, हाँ? ये बताओ, बोलो। अरे, ऐसे केहू घरे में ऐसे सीधे चापे जात है? देखत है, डरोने के समय चलता है, इधर इधर बधियावा जाता है, जे जहाँ जाता है। ये बटबे ना किन तो का करी? अरे तो बटबे ना किन तो मुँह से बोलावे चाहिए ना। बस सीधा सीनवा जाना, अपने घर आए, चापे जाबे। एक चीज ध्यान लिया, गजुधरा, ये का जान ले, तोही ज्यादा चपहरा जाबे, ध्यान दे रहे। मेन तो ही ना। हम तो ना, हम तो भैया सीधे से बा, हम तो बुलाई थे। अब चलत ही, यह बस्ती में बाटी, अगले घरे चलत ही, ध्यान दे रहा, बहुत दहिने बाएं जानता है ना, वो हो पावे। ठीक। आराम से बुलाए, जौन चंदा मिले 10-5 लेके चला जाए, नहीं फिर जानता है, उठाई ले ही गोजी, ओका जान ले फिर। हाँ, बध गई है। मरी। तब का? चला, अब जा। अपन जोनी बंद कर ले। ए, हाँ। अब की बहुत ध्यान दे रहा। अच्छा। घोड़ा के सारू नहीं, जौन चापे जाता घरे में ना केहू के। हाँ, हाँ। अरे केहू बा, बाटू चाची? अरे ये घोड़ा के सार कहाँ वहाँ चापे जाता है घरा में? तोहका बताए रहे जौन बाटे देखत है, डरोनी के समय चलता है, धई के चपहर उठा है जौन बा। भुलाई गए। भुलाई गए, भुलाई गए। तोरे चक्कर में है तो हमहू बा जौन बा, 52 गोजी पाऊ। घोड़ा के सार नहीं ते। का बा भैया, का है? ए महतारी जौन बाटे दुर्गा पूजा के चंदा मांगे आई यही। जा कुछ लेत आवा, दई दे जौन बा। साँझ होत बाटे, दुइ एक घर और बाकी बा, उहो ले ले जौन बा। अच्छा। हाँ, जा, जा, जा लेत आवा, जा, जा, जा। और सुन, बहुआ जी बोले, ठीक बा? अच्छा। हाँ। ते जौन पबू, वन पबू। हाँ, जानता है बहन, जानता है, वहाँ के घरे होए ना, उठा लेही गोजी, पहट लेही बहन। हाँ, मन अब भाई जा। दारी मारी। का भाई, ये 50 रुपये बा, ये ले ले। दा, दा। 1 रुपये त ना जा। अरे, होई महतारी, कौनो दिक्कत नहीं ने। 20, 20, 40, 10, 50। लिख ले, कुछ थोड़ा, ना लिख। नाम बोला। नाव ना हम जानी थे। हाँ, बोल। रवि मौर्य, हमरे साथे जानता है, हाँ। घूमा टहरा थे ना वो। अच्छा। हाँ, पहचान का है, रवि मौर्य, 50 रुपये, ठीक बा? हाँ। तो देहे है 50 रुपये? कहा था, 1 मिनट रुक जे, कहा था महतारी कुछ और बढ़ाई दे दे तो ठीक रहा, नहीं ने? अब ना अन भैया उतना लाई ले बेटवा। बतावा, 50 रुपये दे हऊ, और तोहरे घरे में हम 10 जने, 10 जने चला वो प्रसाद खाई, और भंडारा में चलावत जाला। घोड़ा के सार नहीं तो हम कहा था, ये ताना मेहना मारे आई है, आई कि चंदा सूली आई है। महतारी बहुत बहुआ बोलत है, माफ की हुए का, ठीक बा? चल, चल। हरामखोर नहीं ते, ही ना ते हरकत रहे जौन पे। हाँ, बिना फालतू बहुआ जिन बोले। अब वो पहले बैठा भाई, जौन बा, एकदम थकाई लग गई बाटे है। हाँ। एक काम कर ना, ए बे, सुन, एक काम कर, आज वाला सूल लेत गए, अब चल भियान सूले जाए। हाँ, ठीक, ठीक। एक काम, तू सब जा, जा, ठीक बे? ठीक है। हाँ, जा। अब हाँ, पैसवा हेरा के नहीं चाहिए। अरे, तू सब पैसे ही पैसे पर, पैसा खत्म जाए यार, तू सब पैसे की जिन टेंशन करा, ठीक बा? तो हम जानत ही नहीं। हाँ, अब बुक ले रहा बा तू? हाँ, हम ले रहबे। अच्छा, ठीक, जा तू से, ठीक बा? पैसा नहीं रही। नहीं, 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 पैसा नहीं रहा, तू सब टेंशन जिन। घपला किए तो जानता का कहे ने? अरे, ये घोड़ा के सारे, तू सब जाता, तू सब, हम कहा थी पैसे एकदम जुगाई के रखे, देखा तोहरे से सामने पैसे रखे, ठीक बा? गिनवाई दे क्या? नहीं, नहीं, हाँ, नहीं। हाँ? चला। जा। चला। चला, चला। गएन घोड़ा के सारे, सारे गएन। कितना पाए? आजुक व्यवस्था तो हमार फेर होई गई जौन बा। अब मजा आए। काल मूड बना रहा, आजो मूड बने। आज टेंशन नहीं, आज दुई सीसी लिया, 70 दूना 140। हाँ, आज दुई पैक मारा, दुई सीसी। इनका सारे जौन बने, इनका से एकदम जाना, ऊ बनैले ही, हथियार बनैले ही, हैं? इन्हें से सुलवावत ही, मजा आए फिर।